बजे आएन बहिनी घासी का, घास काट लेहन, अब बोझवा होइ गया बा मतलब भरे का, जात ही घर का चली जाबे। एक तो आज 4-5 दिन से तनी गर्मी होती है, तनी गर्मी होती है, खेते सिवाने घरे बहिरे कहूँ, यही जान लिया कि रहाइस नाय ना कि रहाइस हुए रच्चो। कौनी जतन हुलुमा मार के उठाए ली, और उठाए के लइके जाई घसिया। हाँ बहिनी, उ का है ना, अबहीं घरहूँ लइ जाब, तेका मशीनी में काटे के परे, काट के तो वही लागे दियब गइयन का खइहैं, जानती है, ऐसे सौकेरे चली जाबे, तो काट कूट के दे दियब मशीनिया में, नहीं तो अंधियरा वाली यहीं बैठी रहबे, तो कहाँ से गइयन का अपने कोयरवा खवाउब हम? हियाँ रहबै तोहरे साथ, चाहे खाबै चटनी भात, सैया रहबै तोहरे साथ, चाहे खाबै चटनी भात, हमरे चिंता घेरे आवत दिनौ रात सजनवा, लई चलत्या गुजरात सजनवा ना। हमरे चिंता घेरे आवत दिनौ रात सजनवा, लई चलत्या गुजरात सजनवा ना। देखतिया बहिनी, एतरी देर से आई यही, आ काटन घास, मारे घाम के तपि गएन। न पुरवाई डोली, न पछिया डोला। अबहीं जब बान बून के तैयार भएन, कहेन जाई घर का, देखतिया कतई बढ़िया ठंडी ठंडी सुरुर सुरुर हवा चले लाग। तनी नीक लागत है हवैया कि का बताई हम। लावा उठाई ली जाई मुड़वा पर धइली। हाँ? अही रे मोरे रमो, ई त उ फिरिंगिया आटै। हमन कुलिन सुनाए परा बाय कि फिरिंगी उड़ाई के लूट लिया तहाँ घर। अही रे दैया, ई त उहै आइगा। फुर, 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 फुर। अब का करी? अब लाओ जल्दी से लेके बोझवा भागी। हमरे आगे पीछे हियाँ केहू हैया ना, नहीं त के बचाए? अही रे मोरे रमो, ई त हमरे लगा फिर आइ गवा। हुर्र, हुर्र, फुट, फुट, फुट। अब का करी? ई त हमरे ऊपर चढ़े चला आवत बाय। हे भगवान, अरे मोरे राम का करी? तावले ददाई रे दादा, हमार मनसेधू 5 साल कमाए के दिहिस, त तनी जेवर हम पहिने के पाए यही। का जानी, इहे त ना चरउबे बाई फिरिंगिया। आ घास फूसा जाए, भाड़ मा चूल्ही भाड़ मा। अपन जान बचाए के भागी हम। अरे मोरी माई, हम तो जतने पीछा का पीछा रहता है, वतने हमरे ऊपर अकावती है। हुर्र, हुर्र, फुर, फुर, फुर। अरे गाँव वालो, केहू दौरा हो? अरे केहू दौरा, फिरिंगी हमरे पाछे पड़ी है। अरे मोरे रमवा, केहू बचाए लिया हो? अब की चुनाव हमें जिता दीजिए, अब की चुनाव हमें जिता दीजिए। दारू और मुर्गा का मजा लीजिए, दारू और मुर्गा का मजा लीजिए। अरे मुखिया, पगला वगला गा है का तू? अरे मुखियाइन, का बात है, इतना परेशान है हमें देख के, आय? ए मुखिया, ई तू का बोलत है, नाप सनाप बकत है? कुछ समझ में आवत है तोरे? का बकत है तू? अब बतावा, अब गाँव वाले सुनिहे त का कहिए तू है, आय? अरे यार, लावा खाई पी, एकर सबके जंजाल में तू ना पड़ा, जानू मुखियाइन। ए जी, ठीक है, ये सबके जंजाल में तो हम ना पड़बे, लेकिन हमरे हिसाब से ना तो तू गरीबन के मदद करा, गरीबे का कहत है वका सुना। कौनी वार से ना ठेकान है, जे एकदम बेसहारा बेबस है, वकै सुना, वकै मदद करा, जानता है? जेकरे आगे पीछे ना ना वकै मदद करा, जेकरे घर दुआर ना ना वकै मदद कइ दिया। अगर तू जनता के ताईं इतना सब करबा, घर दुआर बनवा देबा, रहे के सुविधा, खाए के सुविधा, सब काहो का कइ देबा, तो जनता इतनी पागल नाहीं ना कि तुहे जिताए ना, तुहे जिताए। जानता है, जानता है, अपने आप तुहे अपन मालिक मान ले। जाना, हमार कहा माना, तो जनता खूब सेवा करा। ए मुखियाइन, एकरे सबके बारे में तू बहुत जानत हू। हमार त इहे मना कहत बाय, अब की अखाड़ा में तुही का कुदाई। गजब हा मुखिया तू, लेकिन एक एक मजाक करत है, का बताई हम तुहे। ए मम्मी, ए, हमें पहले डाल दिया हुआ, चला मैं तैयार करा। दानू। हाँ, हाँ, बिटिया, चला तुहे तैयार करी, चला, दिया हुआ तिया है। अरे, अरे हे प्रधान भैया। अरे का भा गाँव वालो, का भा? अरे, अरे प्रधान भैया, एक ठे फिरिंगी उड़त है आसमानवा में, ओका देखे बड़ी डर लागत है। जानता है प्रधान भैया, कौनो कार्रवाई करते काहे नहीं ओइ फिरिंगिया के? हाँ, हाँ, प्रधान भैया, अरे यह जान लिया, रात रात नींद ना आवत, ओइ फिरिंगी का देख के एतना जीव डरान रहत है। हाँ, हाँ, प्रधान भैया, अबहीं काल्हे हम सवाने में खेत में घास काटत रहेने, अब वहीं फिरिंगिया आई, हमें बड़े तेज रपटाए रही प्रधान भैया, कौनो खान गिरत परत लोटत पोटत आए घरे पहुँचन, हमरे बड़ी जोर डर लागी है प्रधान। ये प्रधान, ये फिरिंगी के भाई अत्याचार बहुत बढ़ जात बा, अब हमसे ना सहा सही जात बा ई अत्याचार। कौनो उपाय करा भाई प्रधान भैया, कैसे न कैसे बंद करावा प्रधान। इनका सबका कैसे बताई कि फिरिंगी ना अडूरन, अडूरन। कहा कही, कहा ना कही। आ गाँव वाले इतना बेवकूफ हैं कि हम का बताई। शुद्ध नावो नाई जानते कि नावो जानत हुए। डुरोन का फिरिंगी बनाई डारत हैं। अरे ए गाँव वालो, सबही काहे चिंता किहे बाटेउ? उ का है ना, उ आसमान में जौन उड़त है ना, उ ड्रोन है, ड्रोन। जानत है गाँव वाले, तुहें सबका नुकसान कौनो न करे। उ का है ना, पूरे देश के सरकार से सर्वे करावत बाय, यही से ड्रोनवा सर्वे करत बाय। जानत है गाँव वाले, यही से उड़ावा जात बाय। ओस कैमरा से रहत घूम घूम चारी बार के सर्वे होइ जाए, आ नाही तो के मनई कहाँ का गाँव सर्वे करे, बतावा। जा, जा अपने अपने घरे, सब केहू बढ़िया सोवत जा, चैन के नींद, सब केहू परेशान ना हुआ। ठीक है गाँव वाले हो। अरे प्रधान, का तू हमें सबका चूतिया बनावत बाटे? अबहीं पारा हमरे नैहरे में फिरिंगी उड़ाई रही ही, जानता है प्रधान? दू तीन घरे से लूट के लइके चला गए वही फिरिंगी वाला। जाने प्रधान, अब बड़े बड़े घरे चोरी भय रही और सब ढिया ले गहना गीठी रुपया पैसा सब कुछ पाए रहे। अब तू कहत सर्वे करावत हैं उरुवन उड़ाए उड़ाए। अरे हे बड़की जिज्जी, उरुवन नाय, डुरुवन कहत हैं, डुरुवन। प्रधान जी। ए, उहे, उहे, उहे उरनवे। का करी, हमसे ओकर नौना जर जाए ना आवत है, त का करी? हे प्रधान, तू एका हल्के में ना लिया। जानता है, उ का है ना, गाँव वाले बहुत परेशान हैं। ए, तोरे सबही चिंता जिन करा, ठीक है? आराम से अपने अपने घर में जा, खा पिया सोवा, और कौनो नुकसान ना पहुँचाए ई डुरुवन। सर्वे करत बाय। अब कहाँ बताई एका प्रधानवा का हम? प्रधान है गाँव का ना, तब इनके बात केहू टारी ना सकते, बड़े के बात ही आए। नहीं तो अब्बे इनके बताइत हम, जौन बतावत बाटे सर्वे हुअत बा पूरे देश के, अब्बे इनहू के सर्वे कई दीत आज यही हम। हैं, नहीं तो हियाँ हमार सबके जीव सुलगत बा, ये सर्वे करावत बाटे। ठीक है ये प्रधान जी, जात तो वही, लेकिन अगर केहू के घरे में चोरी भय तो जाने रहे बस। हाँ, चला, चला दखिनहा, चला। हाँ बड़की जिज्जी, चला। का जाने गरीबे के दर्द, बहिरे खेते सवाने टहल करे निकल जाई तो जीव घरही में लाग रहा, जौन मनई का चोरे के जीव बकचे में रहत है। रात में सोई थी तो मारे डर के मारा नींद ना आवत कि रात भर नींद आवत हुए सुख से। ये जी सुनत है, हमारा माई कलिया फोन करके बतावत रही कि बच्ची हमारे गाँव में उड़न उड़त है, रतिया में क्या उड़ावत है उड़नवा? अरे यार प्रधान, ऐसे केहू के सामने ना कहू, नहीं तू तो मरबू हमार बेइज्जती कराई देबू। जानतिया प्रधान, वका ड्रोन कहत है, ड्रोन। ए, उहे उरोन ड्रोन, जवन कहत होइहैं, उहे उड़ावा जात बा। हमार माई कहत रही जाने। अरे या मोरे रमवा, हमरे घर कई चोरवई, चोरिया कई के सब उठाई लई गए, सारा धान बटुअरे रखे रहेन। सारी सारी रतिया जागन, थोरन बेरिया के अखिया लागी वाई, वतरे म चोरवई सब उठाई लई गए। अरे या मोरे रमवा, अब हम काऊ करी? हाँ? अरे, अरे, का भा पुरबहा बूढ़ा, का भा, काहे रोवतिया? आय पुरबहा, ए, सब ठीक तो है? अरे दुलहिन, काउ हम बताई, काउ न बताई, कुछु नाई ठीक बाटै। अरे पुरबहा बूढ़ा, रोबै करबू कि बतौबो करबू? का भवा? आखिर बताओ, बताओ। आखिर भवा का है? केहू मर वर गया है का, रोवतिया? आय? अरे नाही दुलहिन, केहू नाही मरा बाटइ, हमरे घर में चोरी होइ गई। चोरी होइ गई, चोरी? कैसे होइ गई? कैसे होइ गई बूढ़ा चोरी तोरे घर में? या बूढ़ा, के चोराइस? देखियो चोरावत। आय? कहाँ के चोर आवा रहे? अरे बनवारी के दुलहिन, सारी जिंदगिया हमारे बुढ़ऊ कमात कमात सारा मुड़वा के बरवा पाकी गवा। बटोरत बटोरत यही में सारी जिंदगिया बीती गई। कमाई कमाई धरे रहेने, सब चोरवई बटोर लइके चला गए। ये तो देखेन नाई कहाँ का लइके गए हैं। हम तो सोचत रहेन रुपया पैसा इकट्ठा कइली, अपनी बच्ची के बियाहवा करबई। सारा चोराई के लइके चला गए बहिनी, अब कैसे करबई बियाहवा? ए बूढ़ा, रोवा जिन, हम तोहार दुख समझत हई। मानत हई बुढ़ऊ सारी जिंदगी कमाए कमाए धरे रहे, चोरे उठाए लइ गए, लेकिन का करबू, अब रोए से लौटे ना, जानती है? अरे मोरी बहिनी, करेजवा फाटत बाटई, खाली न पेटिया, देखी न देखी। चोरवई चोरिया कई के सब उठाए लइ गए। अब हमार बियाह कैसे हुए? हमरे अम्मा बाबू के रुपया नाई ना, सब चोरे उठाए लइ गए। अही रे मोरी मैया, चोरन के खटिया जाए बगिया का, चोरन के पिलुआ पर जाए बड़ा बड़ा, उछिन्नी काटे। गरीबन के इतना सतावत बाटे। अरे कहूँ भीख मांग के खाइ लिए, कमा के खाइ लिए, चोरी कइ के मारत है। बतावा ले, बूढ़ पुरनिया मनई खेती किसानी कइ के, हमके मेहनत मजूरी कइ के बटोर बटोर धरे रहे, बेचारा बिटिया के बियाह करबे। सब उनके बनाई है या काटन के दरिया के लाग, सब चोराए के लइके चला गए, कुछ न छोड़े। अरे मोरे रमवा, अब हम अपनी बिटिया का कैसे हथवा पीला कई के विदा करबई? ये बूढ़ा, रोवा ना, रोवा ना, अपने आप का संभारा। अगर देखे हुआ कहाँ का मनई रहे, कवन चोर आए, तो बतावा। ए उछिन्नी काटत के नाव रिपोर्ट कइ दीन जा, रिपोर्ट। जानती है बूढ़ा? अरे दुलहिन, केकरे नाव न रिपोर्टवा करी, हम तो केहू का देखबो नाही भयेन। जवन आसमानवा मा रतिया के फिरिंगिया उड़त है, उहै आई रही हमरे घर मा, वो चोराई लई गई। गोहार लगा, पुरबहा बूढ़ा के चोर आइ गए, सब चोराइ के लइके लूट के चला गए। अरे गोहार लगा गाँव वाले, गोहार लगा। अरे उनके घरे चोरी होइ गए, गोहार लगा, चोर आवा रे, गोहार लगा। अरे गोहार लगा, नहीं तो हमारा घर लूट लइहैं, गोहार लगा। अरे बड़की जिज्जी, अरे कहाँ चोर आवा है? ये बड़की जिज्जी, कहाँ चोरवा आवा है? ये ललकना, तुहे ना पता, पुरबहा बूढ़ा के यहाँ चोरी होइ गई? बतावा। बुढ़ऊ, पुरबहा बूढ़ा, उनका बिटिया, सब बैठ बैठ रोवतिया हैं। चोरी होइ गई, सब चोरे उठा के लइके चला गए बा फिरिंगिया वाला। एकदम पूरी पेटिया खाली कइ के झरिया के उठाए लइ गए। इतना लइ जात उनके लाज लिहाज लाग। ई का कहतिया बड़की जिज्जी? हम तो ना सुनेन। तू सोवतिया, हमहू सोवत हई। तू ही सुन गयो कि चोरी होइ गई पुरबहा बूढ़ा खिया। ए बड़की जिज्जी, हमें लागत बा तू बुरा सपना देखत रहू। जानतिया बड़की जिज्जी, त जोर जोर चिल्लुआनू, तू हमें डरवा दिया तू। सोई जा बड़काई जिज्जी, सोई जा। हे बहिनी, हमरे ओंघाई ना लागे जानतिया है। अरे बहुत डर लागतिया है, हमरे इतना जोर डर लागतिया कि हम तुसे का बताई। का बड़काई जिज्जी, ना सोबू ना सोवे देबू, देखतिया ननद रानी के खर्राटा मारे बाटी। ए बच्ची, बच्ची, उठ बहिनी उठ, रात हो जाके घर रखावा जा, उठ। ए बच्ची, फिरिंगी चोर वाला आवा, उठ ताऊ। देखा त हम, ये राव ना उठतिया है कि लावा उठ जाई, गदहा बेच के सुआवतिया है। अनतिया है भाई, कुंवारी नहीं बियाह ना भवा है। आ चोरवे सब चोरी कई के उठा लइ जइहैं ना, तो जिंदगी भर कुंवारी रह जाबू। का जान लियो, तोहार बियाह ना होए। जैसे पुरबहा बूढ़ा के बिटिया कुंवारी रहे, बियाह न होए वके, सब चोरे उठाए लइ गए। फिर चोरे उठाए लइ गए, त कहाँ से बियाह होए, बतावा? बड़कई जिज्जी, फिर हमही बेटी हियाँ पहुड़ी अकेले, तू चली जाती है, हाँ? बतावा, हमरा डर लागे बड़कई जिज्जी, जा ना। आवा यहीं पहुड़ा। नाहीं, नाहीं बहिनी, हम ना पहुड़ब। तू दुनो जनी सोवा। जान गऊ कि नाहीं, हमरे बस का नाहीं बा। तोहरा दुइ जनी कनघट नाहीं होत है, त का करी? सोवा आपन। अपने अपने मन का पहुड़ा दुनो जनी अब। हमहू ना रुकब हियाँ। जात ही घरे में कोठरी में सोउब। ए हे बड़की जिज्जी, ओका त हमहू जानत ही ड्रोन चोरी करत बाय। लेकिन हियाँ कहाँ आए? अपने घरा में। बतावा बड़की जिज्जी। हाँ, आ पहुड़ा या जिज्जी, आवा। नहीं बहिनी, हम पहुड़ब ना, हमरे बहुत डर लागत है, हमें जाए दिया। हाँ। हे भगवान, अब का करी दादा, बड़कई जिज्जी चली गई घरे में। अरे जोर गर्मी लागत है, हमार हिम्मत ना लेत है घरे में पहुड़े का। बड़कई जिज्जी इतनी डरपोकनिया कि भाग गई। अब बिट्टी सोवत है, हमहू यहीं चलत ही सोउब, फूंका परे जाए। आज हमहू चलत ही राम के नाव लइके सोउब। आज यही गाँव में ड्रोन उड़ाए के चोरी करब। हाँ, नाही तो। जाने हो मंगरू, यही गाँव में ड्रोन उड़ावे चलत ही, यही गाँव में आज चोरी करे के बाय। जाने? ठीक है भैया, ये चिथरू, उड़ावा ड्रोन। जाने चिथरू, अब ड्रोन उड़ गा, यही ड्रोन के पीछे पीछे जा। अरे भैया, पहले देख तो लिया केहू आहे वाहे तो नाय, नहीं तो जाई। अरे तू डरा ना, हम ड्रोनवा आगो आगो भगाउब, तू पछवा पछवा जा, ड्रोनवा तो ऐसे देख लेत घरे में के है, के ना है। काने में ब्लूटूथ लगाए हैं, हम दाएं कहब तो दाएं मुड़ा, बाएं कहब तो बाएं, ठीक है? जौनी वारी कहब वही वारी जाया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भैया। हाँ, हाँ, यही घर में घुस जा, यही घर में सब सोवत हैं, ठीक है? ये घर में जल्दी जल्दी सब लूट लिया, ये घर में चीज बरन ढेर है, जानिया? हाँ, हाँ, ठीक है भैया, हम लूटत ही। अरे मोरी बहिनी, कहाँ गोहारे से लागिया है? हमरे मुड़वा पर काव मनमनात बाय। अरे मोरी माई, ई तो है ड्रोनवा आटे। हे भगवान। हे बिट्टी, हे बिट्टी, भागा, ड्रोन आइगा। हे बिट्टी, ए गोहार लागा, हमरे घरे में चोरी करे आवा बाय। अरे गोहार लागा। हे बिट्टी, बिट्टी, हे बिट्टी। हे भगवान, चोर आइगा, चोर, ड्रोन वाला चोर आइगा। हे भौजी, हे भौजी, अब का हुआ है भौजी? ई तो ड्रोन आइगा भौजी। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। चोर आइगा, चोर आइगा बड़की जिज्जी, चोर। भाग तोरे चोरी के, भाग। भाग, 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 भाग तोरे चोरी के, भाग। फिरिंगी भाग। कहत ही, कहत ही, भाग जा, भाग जा चोरऊ, भाग जा जल्दी से। नहीं, तनी लाठी मार दिया, टूट टाट जाबा। भाग जा। एक फिरिंगी वाला चोर आवत है, लेकिन मानी ना एक्को जनी। अरे मंगरू, जल्दी से डंडवार कूद के भाग आवा, और घर के मेहररुआ जाग गै बाटी, भाग आवा हुआँ से। हाँ, हाँ, उस्ताद, हम भाग के आवत ही, जल्दी से। अरे गोहार लागा, गोहार लागा गाँव वाले, गोहार लागा, चोर आइगा। ए गोहार लागा, गोहार लागा गाँव वाले, हमरे घरे चोरी होती है। अरे मोरे रमवा, अबहीं तो हमरे जीव मा जीव भा। बहुत अच्छा करे रहन, जौन अपन सब जेवर उतार के अपने पर्स मा धइ देहे रहन। बहुत अच्छा कहे रहन। अही रे मोरी मैया, बड़की जिज्जी, का बा दखिनाही? बताओ का भा? अरे बड़की जिज्जी, उ जौन मांग टिकवा, हरवा पहिने रहू का होइगा? गटइया का हरवा, मांग टिकवा, मंगलसूत्रवा, सब उतार के धइ देहे रहू। आय बड़की जिज्जी। हाँ बहिनी, टेंशन ना लिया, हम हियाँ से गए रतिया के ना उठ के, तो सब उतार के वही पर्सिया में धइ देहेन, जानती है? हाँ। हम एतरी चतुर यही देखा, आ ड्रोनवा रहा, देखिस कि कुछ पहिने ओढ़े नाई ना, अब अपने घरे ना आए। सोचिस एकदम कंगाल हैं, एकदम भिखारी हैं, इनके काव बाय, काव करे चली इनके घरे लूटे। पता हुरहुरा दिन गवा, भाग गवा। हाँ बड़की जिज्जी, शायद तो ठीक है कहती है, ये बड़की जिज्जी। हाँ, ये बहिनी, सब केहू सोवा, सबेरे उठ के देखा जाए सब, जानती है, हाँ, मोरा दखिनाही, तै तो ना उतारिस अपन गहनवा एक्को। ये बड़की जिज्जी, अब जब चोरे आए, चला गए, तब पहिने रहब, उतारब ना, जानती है, हाँ? जौन हुए देखा चाही बाय। अच्छा हाँ, चला फिर सोवा, अब तो भाग गा चोरवा, आज तो आए ना। हाँ ये भौजी, अब भाई हमरे वंघई बहुत जोर लागत है, चला सोवा, जानती है, हाँ? अरे वस्ताज, देखत हा वस्ताज, दुई ठे झुआरा, एक ठी पर्स, बैग सब चोराए के लावा ही। एमा सब ढेर सामान बाय, जानता हूँ। चला जल्दी लइके भाग चला जाए, नाही तो केहू देख ले ना तो जायू ना पावा जे, जानेउ। हाँ, हाँ, उस्ताद जी, लियो, लियो, और तू ले लियो तो। एतरे जुआर झाड़े लाग बाय कि जान पड़त बाय, हग मारा पैंटवइ मा। चली जल्दी बैठी कहूँ। हे भगवान, ये कहाँ का मनई है, लद फंद के जात है? इनका तो हम कबो देखेउ ना, हमरे गाँव देश के ना है, कहाँ का मनई है? का बताई, हमार तो गाँड़ फाट गया देखे इनका। इनका देखते मान हमार हगसियो बंद होइ गए। अब भाग जात ही घर का। नहीं, रात में चोर आवत है, मार डारत है मनई का। अब भाड़ में जाए हगास मुतास, भागा हियाँ से। रतिया के सब सामानवा निकार के वही परतिया में धरे ने पेटिया में बंद कई के। कुछ न छोड़ी थी, कुछ छोड़े हुए, जैसे केहू बताए दे रहा है। जहाँ जहाँ धरे रहन सब here here चोराई लीन। अब हम का करी? हमरे घर के सब चोरी होई गए। जिज्जी, का करबू रोवा जिन? हम तो पहिने रहन, शुक्र मनाओ, हमार तो बची गवा बड़की जिज्जी। अगर निकार के धरे हुए तो हमरा चोरावे उठाए लई जाते। अरे बहिनी, का करी, हमरे तो करेजवा में आग लागी आय। अरे दैया रे, हमरे मनसेधू के विदेश के कमाई सब चली गए, सब एक्कौ न रही गए, सब उछिन्नी काटे उठाए लई गए चोराई के। हे भगवान, हमरे भैया के सारी कमाई चोरवे उठाए लई गए, अब हमार कैसे बियाहवा हुए? ये जी, 50 बीघा धान के बाटी है, जानता है कि नाय? यूरिया मिलत नाय बा, धान सब गाले मावा बाटे। अगर यूरिया ना मिले तो धान सब खराब जाए, जानता है? काव कीन जाए बतावा, काव कीन जाए अगर यूरिया ना मिले तो? अरे यार प्रधानी, जानतिया कुल गयन हियर यन, कौनो अस दुकान बाकी न होई है, लेकिन यार प्रधानी यूरिया ना मिली, कहूँ मिली हुआ यूरिया। मुड़वा पे हाथ धई के रोवत है किसनवा, मिलै ना यूरिया पेराई गवा धनवा, मिलै ना यूरिया पेराई गवा धनवा। मुड़वा पे हाथ धई के रोवेला किसनवा, मिलै नाही यूरिया पेराई गवा धनवा, मिलै नाही यूरिया पेराई गवा धनवा। ए प्रधान, या प्रधान। अरे का भाई गाँव वाले, का भाई? ए प्रधान, प्रधान, तुहे सबका तो यूरिया के परी बा। हुआँ गाँव में चोरी होई गई। बनवारी भैया के घर चोरी होई गई, उतरहा काकी खिया, पुरबहा काकी खिया, सब खिया चोरी होई गई प्रधान। ये प्रधान, प्रधान, वोकरे बारे में सोचा, वो सब बेचारे रोत पीटत बाटे। अरे जिंदगी कमाई, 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 सब धरे रहे, सब चोरे उठाए ले गए ढोए के। बतावा, केहू के बिटिया के बियाह करे के बा, केहू के बेटवा के बियाह करे के बा, केहू के नाती के बियाह करे के बा, केहू के नतिनी के, केहू के अपने बिटिया बेटवा के बियाह करे के बा, सबका कुछ ना कुछ कराइन का बा। बतावा, केहू के नंद के बियाह करे के बा, अब वो कैसे बियाह करे बतावा? ई डुरनवा केतना गाँव भरे मारे बा, हसानी मचाए बा। अरे भैया, चला देखी तो। मुड़वा पे हाथ धई के रोवत किसनवा, चोराई लई गे चोरवे, होए कैसे गुजारावा? अरे हमरे रमवा, हमार सब जेवरिया उठाए लई गवा चोरवा। अब का हुए, हमरे त मायू बाबू नाई ना, भाई भौजी के सहारा रहा, सब चोरवा उठाए लई गए। कैसे हमार बियाह करिए हमार भैया भौजी? हे प्रधान, इनके सबके दुख देख के ना हम आपन दुख भुलाई गए, जानता प्रधान। इनके सबके दुखे के आगे हमार धने के दुख कम बाय। हे प्रधान। ए, चुप रह तू प्रधानिन, इनके सबके दुख तो देखा, इनके सबके दुख अपने दुखे से कई गुना ज्यादा बाय। ये प्रधानिन, कहा बताई, बहुत बड़ा पहाड़ टूट पड़ा दुखे के। अरे या मोरे रमवा, ओए फिरिंगिया चोरवा रतिया के आवारा, सब उठाए लई गवा जितना गहनवा रुपयवा धरे रहे, सब जोगाई जोगाई के धरत रहे न, अपनी बहिन के बियाहवा करबई, बियाहवा ना करई पाएन, सब लूट के लइके चला गए। ननदी के कैसे हथवा हम पीला करबई। देखा तोरे सबहिया बरुआवा ना, हिम्मत से काम लिया जा। अब त चोरी होइन के घर मा, कहा करबू रोए पीटे कुछो न मिले। ई बतावा प्रधान, हम तुसे कहे रहे ना कि आवत है चोरी करे। अब आज दिन सब चोरे उठाए के लइके चला गए। आ तू हमार बात ना मान्या प्रधान। ए, कुछ हुए ना, चला सबही निधर के सुआवा। ये प्रधान, सारी जिंदगी कमाई हमरे सबके सब उठाए लाई गवा चोरवा। का करी अब? अब का बताई, जवन कुछ गवा यका त हम लौटार सकी त नाई। मुला तोरे सबसे एक बात हाथ जोड़ के गुजारिश यह है कि अब की इलेक्शन में सबही हमका वोट दिया जा और जितावत जा। जो सबही हमका जिताए दिया जाबू, तो हम आप सबके मदद जरूर करब, ठीक है? तोरे सबके बिटिया के, तोरे सबके नंद के जिम्मेदारी हम लियत ही, उनके सबके शादी हम कराउब। अब तोरे सबके लगे कुछो नाई ना, तोरे सब एक किसान हुआ, एक मजूर हुआ, कमाए धमाए के इकट्ठा के रहे, सब चोरी होइ गए, तो तोरे सबसे हाथ जोड़त ही, गुजारिश करत ही कि हम जिम्मेदारी लीत है, तोरे नंद के, तोरी बिटियन के शादी हम करे के तैयार ही। तोरे जिंदगी भर के कमाई तो हम ना लौटार पाउब, ना तो कौनो बेईमानी करब, ना तो कौनो छल कपट करब, जितना कहत ही इतना जरूर करब। कुल मिला के हमें जितावा, तोरे सब जितना परेशान है उतना हम तोरे बिटिया के, बेटवा के, नंद के बियाह करावे के जिम्मेदारी हम लियत ही। तोरे सबके बियाहे गौने एक रुपया पैसा के जियवर के तो हम ना लौटार पाउब, लेकिन सबसे बड़ा टेंशन तो बियाहे के बाय, तो बियाहे के तो हम वादा करता ही कि हम तोरे सबके बिटिया बेटवा नंद के शादी जरूर करवाउब, मदद करब। हे प्रधान, बस, बस वही बात के तो चिंता बा प्रधान हमें सबका। बतावा, घर में जवान जाहिल गेदहरा है, इनके सबके कैसे बियाह गवन हुए? हाय प्रधान, अरे सबही जरूर जिताउब तुम्हें प्रधान। इतना खर्चा आन लिया था, इतने सहारा दिया था, बहुत है हमरे सबकी ताई। तो भगवान हाथ गोड़ देहे हैं, कमाए खाए लेबे। बस हमरे सबके बिटिया बेटवन के नंद के बियाह होई जाए बस। हे प्रधान, कराए दिहा बियाह। हाँ, हाँ, ओकर टेंशन तोरे सब बिल्कुल ना लिया जा। हे बहिनी हरो, अगर चोरे राशन पानी उठाए लइ गा हुए, गेहूं चाउर ना हुए, तो चला, चला हमरे घर से ले आओ, सबही बनावा खा। यहू सब देखता है, हम तैयार ही, जानती है। ए बहिनी, बस वह कमहिए उठाए के लइ गा है, उछिन्नी काटे। अच्छा तो फिर ठीक बा, सबही होशियारी से रहा, बनावा खा जा। अब डोरनवा वाला बहुत शातिर है, गजब चोराए के उठाए लइ जात बा। हाँ बहिनी, बहुत शातिर है, गजब सब चोराए लइ गए। ये बहिनी, अबहीं तक तो हमरे सबही हल्के में ले रहन, लेकिन अब हल्के में ना लेबै। तही आ जाए, हमहू बड़की जिज्जी मिल के बांसे के लग्गा काटी थी, अब काट के जैसे आए, वही लाग घुई हाय, घुई हाय मारब डोरनवा का। हाँ, नहीं तो। हाँ बहिनी, अबहीं तक का तो हमहू आराम से सोए जात रहन घरे मा, लेकिन अब ना सोउब, अब रतुआही करब, बड़ा के लग्गा काटब, वही से मार के गिराउब डोरन का हम। हाँ, हाँ, सब केहू गाँव वाले, सबही अगर जुट के मरबा, तो केहू गाँव में टोंट मार ना सकत, जानती है? सबही गाँव वाले एक होई के मारत जा डोरन का। ठीक कहा था प्रधान, हम गाँव वाले एक ही, एक रहब। ओका डरोन आइगा ना तो हम गाँव वाले परिवार के तरह रहब, ओका मार के भगाउब, मार के गिराउब।